मोरे मुनरी हेराई गए चुल्हिया दुआर मोरे मुनरी। मुनरी पायो हो ननदो तो दई धारा, नहीं दर जाबू दरबार जाबू, यही बजरिया में तू ही बुलाए जाबू। पुलिस थाने चौकी में लिखाए जाबो मोरे मुनरी। हाँ मोरे मुनरी हेराई गए चुल्हिया दुआर मोरे मुनरी। अरे भौजी, खाना बनाई भयू? हाँ बहिनी, खाना तो बनाई भन, खाबू का? परस दी? अरे नाही भौजी, ऐसे पूछत रहन। हम कहन खाना अभी न बनाए हो तो ला लपटियाई बनवाई दे खाना। नहीं औरो कोनो काम हो तो उहे बता दी, उहे कइ ली हम। अरे कौन काम करे के बहिनी, हमरे होते हुए तू काम करो, ई तो हो ही नहीं सकत है कब्बो। तू काहे काम करबू? नंदी नंदा हो, अभी जब तक शादी ब्याह नहीं भा तब तक पढ़ो लिखो खाओ घूमो। अपने ससुरे में जाओ तब काम करो बहिनी, यहाँ तो हम हइया ना। अरे भौजी तो का है, आखिर सीखे पढ़े रहब काम वाम करे के, तो हमरे ही तो काम ही आई। हाँ हाँ बहिनी, लेकिन कोनो जरूरी नाई बा करे धरे के। अच्छा ठीक बा भौजी, जब कोनो काम वाम नाई करे धरे देबू तो जाई था हम अपने सखी के यहाँ टहरे। बहिनी हम तो कही थे जाओ टहर घूमी आओ, लेकिन एक बार अम्मो से पूछ लियो। नाई ये कही अम्मा कि हमरे बिटिया के हमसे बिना पूछे पठाई देथिन घूमे के। महतारी हो बहिनी, पूछ जांच के जाओ आओ कहूँ। ठीक है भौजी, हम जाई थे अम्मो से पूछ लिया था। कहो बहिनी, हमहू तो केहू के नंद हुई, हमरो तो भौजाई एक ठो ही। जब हमहू अपने नंदिया के साथे ऐसे करब, तब तो हमरो भौजाई हमरे संगरी करी, हम को काम वाम नहीं करवाई। आखिर हमहू केहू के नंद हुई, नंद के फीलिंग समझे के चाही, है कि नहीं बाबू भैया लोग? अपने ससुरे जइहे तो करबे धरबे करिहे काम काज। अब्बा हम आपको काम अपने नंद के अरवाई देई तो उनके जियरा में कितना दुख लागत है। वैसे हमरो भौजाई अब्बा हमसे कोनो काम करवावे, अरहाई दे कोनो काम, तब हमरे जियरा में ना दुख तकलीफ हुई कहूँ, तैसे हमहू समझी था। चली बहिनी, खाना तो बनाए बहन, अब चली कपड़ो फींच लिए तनी। हाँ, कुल काम और आए जा। ये बड़को, बड़को हो। का हो अम्मा, का बहरावत हो? कही था बड़को, ये काम करो, ढकियो निकल रहे, ढकिया चाउर। तनी पछुअर फटक के बीन के डब्बा में भर दिए थियो। देखी थे रोज संझा सुबेरे चाउर फटके बीने लेके बैठी रहा थियो। अरे ई कोनो नीक काम नाई हुए, दलिद्दर के पहचान हुए। जब बनावे खो तब लेके सिकोला फटका चाउर। तुहे हम ही बिलगाई थे बूढ़ा, इतना कुल काम कई के आए हन, और उते घड़ी तू दूसर काम अरवा दियो हमें। काहे ने तू छोटको से कह, तू छोटको कह दो कुछ करा करा, हम अकेले नाई करबे उरबे। जब उन्हें कहबू करे के तो हमहू करब, अकेले तो हम नाई जाब कुछ करे। अच्छा रह जा छोटकी, गोहराई था। ये छोटकी, छोटकी। का हो अम्मा, का गोहरावत हो? इहे कहत रहन छोटको कि तनी गोहुआ बिचार फटक दिया तू, तो ले जात गोहुआ धरावत पीसे खाती, कहाँ से पीसना बा नाई तनिको। हाँ? अबहिन की है खाना बनाए खा मौते है ने, और दूसर काम अरवाई दियो बूढ़ा। काहे ने बड़की जिज्जी से कहा तू कोनो कमवा करे के? हमें खाली तुहे बिलगाई था काम करे के। इतना कुल काम घर के करो, ऊपर से गोहुआ चाउर फटको बीनू। हम तो नाई करब बूढ़ा, बताई दिए था। तू घर में की सारा कमवा करे थू, तो हमहू तो बहरवा के पूरा कमवा करी था। चौआ चांगर, घास भूसा पानी कुल हम ही तो करी था। कोनो एहसान नाई करे तू घर कमवा कई के। गोहुआ नाई फटकबू बिनबू, तो के करी? के है करे के? अन्हा जौन मूड़ बैठाए हो बूढ़ा छोटको छोटको कह के। अब भोगो, देखो, जब हम अकेले रहे तो घर के पूरा काम कर लेत रहे, केहू जान नाई पावत रहा। लेकिन जब से ये नहीं आए हैं, तब से पूरा गांव जवार के मनई जाने जात हैं कि का कब ये करत हिन। हमें ज्यादा बहसबाजी नाई करे के है। जेकर मन करे ते फटके बीने करे, जानी बूढ़ा। केहू ना करे तो बूढ़ा तू ही करो, तू ही चाउर फटको बीनो, तू ही गोहूं पछुअरो, हम नाई कर पाइब। हाँ नहीं ते। एकरे मतलब तू गोहुआ नाई पछरबू? हाँ, नाई पछुअरब। ये अम्मा, जब एन गोहुआ नाई पछरिहे, तो हमहू चौरा नाई फटकब, हमहू अकेले नाई करब। जब एन करिहे, तब हमहू करब। तोहरे देवरान जेठान हरदम तुर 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 बाजा करत हियो। एक ठो जा देखिया ललकी घरे, कब्बो नाई ओकरे घर में लड़ाई झगड़ा हुआ था। कुल दोनों देवरान जेठान मिलके सारा काम कई लेथिन, अब पता नाई चला था कुछ। लेकिन तोहरे दोनों जने पटदरिये मरी जात हो। के ज्यादा काम करिस, के थोड़े काम किस। हमरे माथे काम ढकेलत ही घुघुटारो। जिंदगी भर हम कमावे करब। हमने जब कमावे करे के रहा, तो तोहरे दो जन का करे खातिर लाए रहे, सकल देखे खातिर? हमार तो करमवे फूट गया रहा, जौन तोहरे लोग जैसे न पतुआ मिलेन हमें। एक ठो चैत राम के अम्मा हिन, देखो कितना बढ़िया पतुआ पाए हिन। देख के दोनों पतुआ, दोनों लायकदार हिन। बोले बेकार है इनके दोनों जनी के। जाई था मैं से डोरी जाब। तोहरे वजह छोटको अम्मा रिसिया चली गईन। गोहुआ फटक दिया तू तो का होई जात? तू ही कौन कहीं फटक बीन दिहो? तू ही बीन फटक दिए हो तू तो का होई जात? बड़ी अम्मा के बारे में सोचे वाली हो तू। इतने जो मोहगर हो तो सारा कमवा अम्मा कई देवे चाहे। बड़ी छोट के तो कौनो लिहाजे नाई बा। कतर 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 जबान चला करत है। जब देखो तब ललका जिज्जी के बड़ाई हमारे बूढ़ा करत ही, पता नहीं का है। रही जाओ, आज उनके देवरान जेठान सास नंद में झगड़ा ना कराए तो हमरो नाव दखिनहा नाई। हरदम ओनही के बड़वारी की, हरदम ओनही की बात सुना सुना ताना मारे लेने। आज झगड़ा कराई देव हम। यह देख लियो, कपड़ा धोवे जात हिन जिज्जी। चलो बढ़िया है, दाम अच्छा है, अकेले हिन ललका जिज्जी। अब लगावे बझावे में हमें आसान रही। अरे ललका जिज्जी, जब देखो तब कमवे में भिड़ी रहत हिउ। का करे जात हो जिज्जी? अरे दखिनहा बहिनी, अब का करी, ई तो रोज के काम हुए। जब तक करब नहीं तब तक ओराई नहीं। इहे जात रहन कपड़ा फींचे। उ तो ठीक बा हमारे जिज्जी कि कमवा करे थी तू, लेकिन हमरे ई नहीं समझ में आवत है कि काहे कुल अकेले तू करे थी कमवा। अब तो तोहार देवरानियो आई गई, तोहार देवरानी काम उम नहीं करेली का? तू ही अकेले भिड़ी रहा तू सारा काम में। अभी तक तो तू ही कुल घर कमवा संभाले रहे, कम से कम अब देवरानिया आई गई, देवरानिया के राजे राज कइ लियो तू। अरे दखिनहा बहिनी, जब केहू करे ना चाहत तो का फुरमावे? अब कई लेखा कमवा हम ही, काम किहे कहूँ जांगर घटत है? जितने काम करो उतने देह फुर्त रहत है। हमरे अंदर हिसका राजी नाई बा कि के काम करत है, के नाई करत है। हमें जौन समझ में आवत है तौन हम कई के किनारे हो जाइत है। लेकिन जिज्जी, तोहारे बूढ़ा तो बड़ा बड़ाई करत हिन अपने छोटकी पतोहिया के, तोहार तो कहूँ नउवे नहीं करतिन। जब देखो तब हमरे बूढ़ा से, हमरे जेठान से, चिरकुआ के माई से, झुलनहिया से, पुरखहिया से, खदरुआ के माई से, सबसे इहे कहथिन कि हमार छोटकी पतोहिया बहुत लायकदार ही, बहुत नीक ही, बड़ी करवन्ही ही, कामकाजी ही, सुशील ही, संस्कारी ही। तोहार तो कहूँ नमवे नहीं करतिन हमार जिज्जी। इतना इतना काम घर के सारा तू अकेले करत हियो, और तोहार बूढ़ा कहूँ नमवे नहीं लियथिन सिवाय छोटकी पतोहिया के। ई का कहत दखिनाही? हमार बूढ़ा तो ऐसन मेर की नाई हिन, तू झूठे झूठे कहत हियो। जा ये हमारे जिज्जी, तू कितना भोली भाली हियो। तोहार बूढ़ा तोहरे पीठ पीछे इतना बुराई करत हिन, लेकिन तुहें अभी भरोसा नाई है। इतना जब नाई भरोसा है तो एक काम करो, जाए के हमरे बूढ़ा से पूछ लियो। हमरे बूढ़ा से कल यहाँ बैठ के बतुआत रहेन। हमार बूढ़ा नाई न झूठ बोलिहैं तुमसे। जाओ हमरे बूढ़ा से पूछो, अब बस सारा सच्चाई तुम्हें बताई दिहैं बूढ़ा हमार। हमें तो भरोसे नहीं होत है बहिनी कि इतना इतना काम करी हम घर के, अपने बुढ़ऊ काम करी, बूढ़ा करी, चौवा चांगर करी, घर से लइके बाहरे तक सारा काम करी था। और हमार बूढ़ा जाए के हमार बुराई दुताई बतुआत गाँव भर में। ई मेर के हमार बूढ़ा हीन? यह बतिया तो हम कही था हमारी जिज्जी, हमहू तो तुहे नाई देखेन केहू के लगे कब्बो बैठत उठत है। पूरा दिन अपने काम में व्यस्त रहत हियो। तौने पे जाए के गाँव भर में कहत हिन कि हमार बड़की पतोहिया कुछ करते नाई ही, सारा काम हमार छोटकी पतोहिया करे थी। अब्बे चली था अपने बूढ़ा से हम पूछी था कि मने हम काव नाई घर कमवा करी था, जौन गँउवा भर में जाए के हमें बदनाम करे थी तू। हे जिज्जी, लेकिन हमार नमवा नाई आवे के चाही, नाई हमार नमवा आ जाई ना तो बहुत बुराई हो जाए। जब हमसे नाई देख सुन गए तब आए के तुमसे कहे हन। और काव कहत रहे एक बतिया इहो, कलिया उनके दूधवा में चीनी के बजाय नमक डाल के दे दिए रही हो। हाय रे मोरे मैया, इतना मन हमार बुराई बतुआत ही ना। कहो दखिनाही, हम कहूँ बउर रही था तू रही है ना, कहूँ हम दूध में चीनी के बजाय नमक डाल के दे देबो ने। इतना अच्छा अच्छा हम अपने बूढ़ा किहे रही था। अब बताओ हमार बूढ़ा ऐसे हमरे साथे करत ही ना। रही जाओ, अबही लागे जाई था अपने बूढ़ा से हम पूछी था। जाओ पूछो, लेकिन हमार नमो नाई आवे चाही जिज्जी। अरे तू निश्चिंत रहो दखिनाही, तोहर नाम नाई आई, हम खुदे पूछ लेब बूढ़ा से अपने दिमाग से। चलो बहिनी, आग तो लगाई दिहन, अब हमार बूढ़ा करिहैं बड़ाई तब जानब। हरदम जौन कहत हन, "जाओ ललकी से सीख ले, ललकी से सीख ले।" अब कहिहैं तब पता लागी बूढ़ा। कहो ये अम्मा, कौन कमवा हम तोहार नाई करी था, जौन जाए जाए गाँव भर में हमार बदनामी करे थियो? ई का कहत है रे दुल्हनिया? चुप रहो अम्मा, दुल्हनिया काहे कहत हो? गँउवा भर में तो हमें एकदम नालायक बनाए हो। कहत हो हमार छोटकी पतोहिया लायक ही और बड़की पतोहिया कामचोर ही, जंगल चट्टे नहीं, कुछ नहीं करे जाने ली। मुँह पे हमरे दुल्हनिया कहो और पीठ पीछे हमार बुराई करो। घर के कुल काम हम अकेले कर लेई था, केहू खिसका राजी नाई करी था, लेकिन तब्बो घर घर जाए के हमार बुराई दुताई चुगलाई बतुआत हो। अपन रंग दिखाई दियो बूढ़ा, जात जनाई दियो कि हम सासे हुई। हम तो समझत रहे कि तू हमार महतारी हो, हम तोहार निस्वार्थ सेवा करत रहे। हमार इतना बुराई चुगली दुताई जाल झूठे झूठ तू बतुआत हो गाँव भर में। अरे दुल्हन, हम केहू से कौनो बात नाई कहे हन। जब तू इतना हमार करे थियो, तो हमें कौन जरूरी हुआ कि तोहार हम बुराई चुगलाई दुताई बतुआई गाँव भर में जाए के? अब के तुमसे कह दी से? का भा जिज्जी, काहे हमसे बाजत लड़त हियो? कौन ऐसन बात होई क्या? तू ते चुप्पे रहो, चुप्पे रहो छोटको, हमरे मुँहे ना लागो तू। तोहार तो बड़वर्गी करते हैं बूढ़ा, जितना घर के काम रहा था सारा काम हम ही करी था। तबो जा जा गाँव भर में कहा थे कि छोटकी पतोहिया कुल करत, बड़की पतोहिया कुछ करते नाई ही। आखिर कुल बतिया कहाँ तू सुनियो और के कहिस तुमसे? जब हम कहूँ केहू से कुछ बतुआवे नहीं किहन, तब तू काहे आइ कहा तू हम पे? जैसे बतुआन हुआ अम्मा, तेही बला दी, अब तोहार मुँह बनरिन होई जाई, जानियो? दूध के दूध, पानी के पानी अलान होई जाई। कौने भतार काटी से हम तोहार चुगलाई दुताई बतुआए हन? बुलाओ तनी हमहू पूछी, बुलाओ। या अम्मा, वो देखो निरहू के मेहरारू, अपने सबके बतिया छुप छुप के सुने थी। का रे निरहू के मेहरारुआ, काहे छुप छुप के हमन के बतिया सुनत है? अरे ना। अरे मोरे मैया, बुढ़िया तो देख लीस। का हो अम्मा? देखो, आई गइन निरहू के मेहरारू, यही कुल बतिया हम इस बताए हैं। जौन जौन तू कही हुई से। का भा जिज्जी? कौन बतिया हम तू मुँह से कहे हन? अरे वह बतिया, जौन तभी ना तू आइके हमसे कहत रहियो कि तोहार बूढ़ा घर घर जाइके हमार चुगलाई दुताई बतुआत है ना। वह बतिया, वह बतिया हमरे बूढ़ा के बताइ दियो। जाओ हमारे जीजी, हम तो तुमसे हँसी मजाक करत रहन, तू तो मारी फुरकैलिया बनाइ दिहो, पूछ पुछौल कराइ दिहो। इतना ना हम मस्करी मजाक कर सकी था तुमसे। जाओ ये जीजी, तू तो बौरही के बौरहिए रह गई। ई तू का कहा थियो? ई कौन मेर के मजाक मस्करी हुए? जौने सास से हम एक जबान कब्बो कुछ नाई कहन, जौने देवरान से हम कब्बो लड़न झगड़न नाई, तू यही जबानिया से हमरे सास के का नाई कुछ कहवाए दियो? और का का भला बुरा अपने सास के हम सुनाए दिहन तोहरे नाते? आज के बाद हमरे घर देखाए न पड़ो तू, और कब्बो भी ऐसन हँसी मजाक हमरे साथे न करियो। बता दी था तुमसे दखिनाही, भतार काटो नहीं तो तोहरे घर में तो आग हमेशा लगले रहत है। आए हैं हमरहू घर में आग लगावे, इनसे सुख चैन हमरे घर के नाई देख जात है। आज के बाद से हमरे घर अगर देखाई परियो तो जानी लो हमसे बुरा केहू होई नाई। अब जाओ यहाँ से, निकलो, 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 भागो यहाँ से, भागो। ये अम्मा, हमसे बहुत भारी गलती होइ गया, हमें माफ कर दो हमार सासू अम्मा, बहुत बुरा भला हम तुहे कह दिहन दखिनहिया भतार काटे के चलते। कौनो बात नाई दुलहिन, उदास ना हो। अरे अम्मन, तोहार कौनो गलती नाई रहा, बहुत जनी का आदत हुआ था घर में आग लगावे। अपने घर में तो आग लगाए ही रहा थिन, लेकिन जौले दूसरे के घर में आग नाई लगाए लेथिन, तौले को ना सुख चैन नाई रहा था। लेकिन एक बात जाने रहो दुलहिन, केहू के सुख केहू नाई देख सकत है। सब यह सोचला कि इनके घर बना था, काहे बने? ई ना तो बिगड़ावे चली आवत ना आग लगावे। केहू के बात भरोसा ना करा करो, जब तक अपने आँख से देख न ले, अपने कान सुन न लियो, तब तक कोनो बात नाई कहा जात है। हाँ जीजी, आजकल के जमाना में केहू केहू भला करे वाला नाई है, सब बुरे सोचे वाला है।